गोड़त गोड़त साला थकाई लग गई। इतना कौन यातर कुल ट्रैक्टर वाले छोड़ देत हैं। क्या कही, यह गुस्सा लागत है, पैसवे नहीं देई। सवेरे से गोड़त गोड़त परेशान होइ गए। अब चलत है घरे, माई खाना बनाए होए, अब खाए पी ले, तब फिर आए। दुइ कोन गोड़ में आए है, दुइ कोन और रही है। चलिए, भूख लग गई बे। अरे देखी भैया, भूख लाग बड़ी जोर। आज नहीं माई खाना बनाए बे, तब ना बनाए बे। चली पहले देखी थे। माई, ए माई। का बेटवा? खाना उना देबू? हमरे बड़ी जोर भूख लाग बा। भैया, हमार तबीयत ठीक नाई बे, कुछ हम बनाए उनाए नाई है खाना भैया हो। तबीयत में पड़ोसी के जाता देखता बेटवा, खाना बनाए हुए खाए ले, दो चार दिन कहि दे, खनवा बनाई देई, हमार तबीयत ठीक आए बेटवा, त हम बनाई खियाए। ठीक बा माई, चलत है भौजी से कहि देबै, जवन है दो चार दिन बने खियाई देही, तब तक तोहें दवाई सवाई कराई देब, ठिकाई जाबू तो जवन है अपन बनाऊ खाऊ। चलत है दे देबै, बनाई देही रोटी सब्जी, दो चार दिन बनाई देही भाई, एकरे बाद जवन है माई हमार ठिकाई जाए बनउबे करे, ना बनाई ते केहू और बनउबे करे। देखी भौजी, ए भौजी। हाँ बस। तैके यह हमार जवन है सब्जी रोटी बनाए दे तू, माई के तबीयत ना ठीक बाटे है। आए चुप रहता, हमरे इतना परिवार खुदे बाटे, परेशान हो जात है बनवत बनवत, ले जाओ हट। अरे बनाई दे तू एक रोटी, का जवन है। जा शादी बियाह कर ले, मेहरारू बुला ले, बनाए, हम बनाउब ना। इतना बनवत बनवत हम खुदे परेशान हो जात है। एक दिन बनाई देबू, थक हाँ, एक दिन बनाई देब, थक जाब, ले जा। चला ठीक बा। जात है जानू, जब इतना बड़ा ताना मारत हऊ ना, बिना मेहरारू लिए हम आउबो न करब है। अब लेख ना शादी बियाह की है, अब जा, बुढ़ाई दाई हरदी तोहरे लागे, जा लिया के आवा। चल थई देखा, कहि के त निकल दिया, अब कहाँ मेहरारू मिली? चल थई कतौ जुआड़ पाती बैठा मेहरारू वाली, कतौ मेहरारू दिखाए तब ने, तब दिखाता नहीं है। तो कौनो जुआड़ लगाई के करी। चल थई आगे देखा जाए, कतौ भेटाबाई करबे करी। अरे बात। का बिट्टी? का भौजी? कब के हम भेजे हैं पानी बिदा? भरत है भौजी। आ तू लवंडा बीछत है का? का भौजी, का हम लवंडा देखत है? तू तो और। हाँ रानी मोरी, तोहे पानी लेके आवे क्या? तो का शंका लग रहा, का लवंडा देखत है, देखात है का तुम लवंडा? अब लग हम होइत न त कन के बाल्टी लेके पहुंची होइत। गाय चलत नलकवा न। कहो बिट्टी। का भौजी? हो देखा, हो देखा, वहाँ नंदोई आवत हन का? कहाँ? वाह। तोहार नंदोई जे आवे राही बटोई, तोहार सब नंदोई रहत है। हाँ, तो और का ना? आ, जितना पड़हरू आ, सब तोहार नंदोई है ना? तोहरे का नजरे में आवत है? नाही, नंदोई ना है, है तोहार। जे आवे सब तो नंदोई है, जितना राही बटोई हो, तोहार नंदोई हो जात है। तब का? जेहेक देखत हो, तेहेक हमार मनसेधू बने, दू फटीचर से बा हमार मनसेधू बने लाए बाऊ। तू आखिर 10 घंटा से करत का हऊ यहाँ? जेहेक हो, तेहेक बने ले, तू फटीचर से बाटा है, पागल है, तू हमार मनसेधू बने लाए बा। केथा बिदा तू खड़ी बाटू है, तो पानी लेके आवे के चाहत रहा ना? चल आवत तो बाटी ने। चली देखी, ये दोनों मेहरारू देखात कहीं बढ़िया। अगर इन्हें जुगाड़ बैठ जात ने, एक खिलावे पाए त हमरो काम हो जात। साला चैलेंज कइ के चला है, कौनो जुगाड़ से तुम लहत। ए छिनरव, पानी भर के लेके आवा, अब खाना बनावे के बाटे, हम चलत है। जबै हो तबै गरियावत रहत है। का कही, इन्हन तो चली गई। चला, कौनो बात नहीं, जहाँ जहाँ इन्हन जहीं वहीं जाबै, इन्हन तो घरे तक आ जाओ। का हो, इतना देर तक तुसई नलका पे मटर गश्ती करत हो, उही में 6 महीना हो गया, नलका से पानी भरे गई हो, तू सैरात ना दे। झट से खाना पीना बनल हो, जोन्हरी गोड़े के ट्रैक्टर आवत है, अब मोबाइल जौन है। बात तो सही बा, मल जन है, पहले नंबर तोहार बाटिन ने, नहीं जाई 2 घंटा लगावत न, कान का नजारा मारत रही हैं। जा, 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 खाना पीना बना, चला खेते, ट्रैक्टर आओ। छोड़ दे, इनकर सही काम नाखी दिखाता है ना। मावा पा लागी। खुश रहा भैया, भगवान भगवती माई तोहे बनाए रहा। कहाँ घर हऊ भैया? हम तो चीन्हत नाई है। हाँ? हमें चीन्हत नाई हो? नाही। ओहो, बहुत दिन होइ बियाह भए, जवन है छोट रहे तब तो बियाह होइ गए। अच्छा। तो जवन है माई हमार बहुत बीमार रही। हाँ। तो कहे भैया जाता है अपन दुल्हनिया लिए तो हम देख लेइत। अच्छा, अच्छा। तो वही के नाते हम चला आए। लेकिन भैया हम तो कभऊ तोहे देखे नाई रहे। जब अउते नाई रहे, अखियो कहाँ कम देखा? देखात, का करी, अब बुढ़ापा मनई, अब हम अउते जाए रहे हैं। कुछ कम लौकत है हमरे। हाँ, हाँ, अब पुरानिया होइ गई है, वो कम लौकबई करे। ते पानी उनी मंगावत है, अच्छा बैठे, एकदम थक गए होबा। हाँ, ए दुल्हन, तई पानी उनी लियावा, रिश्तेदार आई हैं। ठीक है अम्मा, ले आवत है। देखो बिट्टी, हम कहे कि नंदोई आवत हन ना, बतिया मा सही बा कि नाहीं? हाँ। हाँ, और का, जा पानी उनी पियावा। आए, हमरे लाज लागत है दादी, हम ना जा पानी पियावे। आए, कितना दिन तक लजाबू? नाहीं, हमरे लाज लागत है, ले जा पानी पियावे जानी। अच्छा, बात ठीक बा, लजात हऊ, यहीं लजात हऊ, और घर मा कैसे लजाबू? घर देखा जाए भौजी, हमरे लाज लागत है ये। छिनरा नहीं तो पानी पिया हम लजात हैं, घरे का आदमी कैसे? नंदोई नहीं पियावा, हमरे लाज लागत। हाँ। का हो नंदोई, आज खियाल भा है? का करी भाई, मजबूरी रही, यही नाते जवन आए है, माई हमार बीमार होइ गई। हाँ। वही जवन आए, माई हमार कहाँ जा, जवन आए, भैया अपने दुल्हनिया के लिया जाऊ तो हाँ। हम देख लेत, का जानी हमारी ओर जाए तो कैसे हम देख पाउब, देख लेत हमें संतोष होइ जात है। नहीं, नहीं, सही बात, ठीक बात। अच्छा, पानी पी ले, अच्छा। पी ले भैया, पानी पी ले, पी ले। चला ठीक बा, पानी पी लेत ही। और घरे के सब बाटेन ठीक ठाक ना? और सब ठीके ठाक हैं, वही एक गड़बड़ी बा। हाँ, का हाँ। भा रहा तोहरे माई भैया? बुखार होत रहा, बुखार होत होत एकदम अब खटिया धइले हैं, जवन अच्छा, अच्छा। बुखार उखार छोड़ देहेस, तब अब खटिया छोड़ता ही नहीं है। अच्छा, एकदम सीरियस चला। चला नंदोई ही बहाने लियाई जा, लियाई जा, तोहार परिवार है ये हैं, एक दिन जाबे करी हैं। अरे, नंदोई लियाई जाई, अबे गवन देहन नाई है, कैसे लियाई जाई? तब अम्मा, अब का करबू, जब इमरजेंसी वाली बात बाटे तो विदाई करही के पड़ी, कैसे एडजस्ट करके विदाई ऐसन बा, हाँ। जा, जा। माई क देख के बल्कि फिर चली गई हैं। बाद में तब विदाई के हो, हम आए तो पूछ के आए हैं। खाली दुखे के नाते मजबूर होते हैं। हाँ। और भैया बिना गवन गए हम बिटिया के बिटिया ना करें। हम शायद तो पूछ के ही नाते आए हैं। अच्छा, अच्छा। पांडे से शायद पूछे हैं। चला ठीक बा, तो बिहान सवेरे ले आ जाए। बिहान सवेरे ना आए। हाँ। पता लाग माई हमार आज मर जाए, तब बिहान सवेरे हम लिया जाए का करे? तब जा अम्मा विदाई कइ दे जानू। हाँ। जिंदगी अब जौने हिसाब बतावत बहुत हालत खराब हो गया। पकले आम में कवन भरोसा, जा विदाई कइ दे। तब ऐसन करा ना, पानी सानी पी लेते हैं, बिट्टी का तैयार हो। ठीक है अम्मा। हाँ। हाँ, पानी पी ले है। ठीक बा। विदाई कइ दे, चला जा। जात है हम। ठीक रहे। चलो ठीक है, ठीक है, जा तैयार कर। का हो बिट्टी? का भौजी? अब कहीं तो बड़ा मजा करू, अब जा ससुरे मजा करा। दादा। आल्हन आने। आ नहीं आई है। और का? तो कुछ कहू ना? आ का कहे उनकर तोहरे बूढ़ा के तबीयत खराब बाटे कहत हन। अब जौन सब बतावत हन, अब विदाई करही पड़त बाटे। तो हाथ दाढ़िए भर और तैयार हो जा। दाढ़ी कराई। कैसे ना मन कहत, अंदर अंदर मन कहत होई, अब हमसे कहत होई, नाहीं मन कहत है। भौजी, मन नाहीं कहत। सच्चाई? तब का? अरे चला, तू बहुत आगे है, तैयार, तैयार हो, जल्दी जा। तोहरे बूढ़ा बहुत तबीयत खराब बाटे। हाँ। जिंदगी, हाँ, कोनो जिंदगी के भरोसा नाहीं बा। चला, सब तैयार हो। हाँ। हला, एमे मीठा बाटइ है। अच्छा, अच्छा। और एक सीट कपड़ा बाटइ लिया है, जल्दी जल्दी में लेके चला आए। अच्छा। हाँ, ये पहले एक विदाई कइ दे, कपड़ा उपड़ा के टेंशन जिन लिहो। चला, ठीक है। हाँ। ए बेटी, ए दुल्हन, हला ले जाई, कपड़ा बाटइ है, बिट्टी का जल्दी से पहले ले जाई। ठीक बा, ठीक बा, अम्मा। जा। सड़िया तो बड़ा बढ़िया ले आए हन बिट्टी। का बहिनी, बहुत जल्दी विदाई कइ देत हऊ। अरे का करी अम्मा, अचानक में आयन है इनकर आदमी। हाँ। इनकरे बूढ़ा के तबीयत बड़ा खराब बा और जानक सास अब तब भा बाटइ। हाँ। बूढ़ा के। हाँ। वही के नाते विदाई कइ देत ही, जाए भेंट हो जाए, नहीं तो भेंट न हो पाए। वो तो बात है। पकले हमें कौन भरोसा? नाही, नाही। हाँ? नाही। तब चलो बिट्टी, बड़ा सुख करू यहाँ। अब जाओ वहीं सुख करू, रामा जनी है। चला हो बहिनी, आज के डेट में लड़की रोती ना रोवत हऊ। अम्मा, बिट्टी तैयार कर दे, नंदोई। हाँ। ले आई जा। तैयार हो गई? हाँ। चला, चला, चला। ले जा, काम बताओ तो होए। दूरी जाए के बाद। चला, धीरे धीरे चला जा भाई। हाँ। आवा हो। जा। रोजिन खुश करत हऊ। एक एक लड़की हइन खुश होत हिन, ससुरे के नाम सुन लेथिन, जाए के होत है त रोवत हऊ। हमका मंगा ले जल्दी। हाँ, अब तो हम मंगाउ लेबे, इतना दिन यार एक ना घानू का। अब आवे भी तो तैयार हो गऊ ना तबे। फोन उन करवा दी ना। जाओ सेवा सत्कार अपने बूढ़ा करू। हाँ। आवे के नाम लुहू जिन, जानू, उहीं रहू। बार बार इहीं, इहीं ते जना इहाँ दाई मिच के रखे हैं, इतना दिन रहि के ना अघानिन है। चला, तू ना मंगाइबू, त हम मंगाइब ना। हाँ, तू मंगाइबू। काहे ना मंगाइब? इहाँ हमरे कपारे पे होरहा भूजे बदे मंगाइबू? होरहा ना भूजे, चला। तब हम आउ जाओ अपने नैहरे। हाँ, जाओ तू। हम अपने बिटिया के इतना दिन न छोड़ब। जा। अच्छा, अब चलत है अम्मा। हाँ, घाम अब बतास जो है, छुट्टी करा, हाँ, लिया दिया भैया, कायदे से जा। अच्छा, चलो, ठीक। अब जैसन हाल हो तोहरे my phone सोन। चलत है हो भौजी। जा, जा भैया, जा, जा। जा, जा। जा, अपने माई बाबू के दोनों जने खुशहाल करे। खुश रहा भैया। बने रहे तुमसे के। खुश रहा, खुश रहा बहनी। जा। जा, जल्दी जा, आवे के नाम जिन ले। आवा, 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 हाली, हाली ने गाड़िए से न मिले जल्दी। का बिलानू रोवत रहू है बिना मतलब के? अपने घरे जे जात खुशी मने जात है, तो तू बिना मतलब पसकत रहू है। खुशी मने जात है। तू गुस्सा आई रही, मेरे माया लागत रहा, भौजी रही, माया लागत रहा। इतना दिन ना माया लाग रहा है। मनई अपने मनई के देखे जवन है हंसी खुशी से जवन है घरे जात है। हाँ। एक तो जल्दी तैयार नाहीं होत है, मेरे गुस्सा लागत रही है। हाँ। कितना ना भौजाई रही। कहाँ जात हो दुलहिन? जात है यार, कनका खदेरू लिया हन मेहरारू। चला, हम आउ चलत है। दुलहिन देखे। दुलहिन देखे, हम चलत है। अरे अम्मा, अरे अपन दुलहिनिया दिखाई दे तू। चला भाई, दिखाई दे। आवा हो। अम्मा, देखावा दुलहिनिया। आवा बहिनी, देखा। का हो दीदी, दुलहिनिया ठीक बा? एकदम बढ़िया दुलहिनिया। हला अम्मा। ला, हमें पैसे देवे के ना चाहे तो मुँह देखे 20 रुपये दे देते। कहो बहनी, दुलहिन तो बड़ा नगद पान खदेरू। हाँ, जन पान ठीक बा, बढ़िया। बियाह है ना, ओकरा कहाँ से नगद दुलहिन पाएगी ना बढ़िया से। चला, जौन पान बहुत अच्छी बात बा। हाँ, बहुत नगद दुलहिन बा। ठीक बा, हम सुपरस्टार। अरे बाबू साहब, जय राम। जय राम, जय राम। अरे का रिंकू, बैठा, बैठा भैया, बैठा। अरे बाबू। और बाबू साहब? आओ, कुल ठीक बा भैया। कहो। का? उ खदेरुआ जवन हो, ओकर सरवा के बियहवा ना भा रहा। सुनित बड़ी टाप मेहरारू लिया कतों से। अरे बाबू साहब, कुछ पूछा जिन, हमारी ओर एक मेहरारू गई रही ना। हाँ। कुल देख के कहा थे, बड़ी टाप मेहरारू, पता न कहाँ से लिया चला आया। कहो सरवा, उ तो देखे में बड़ा मोट बुद्धि के रहा, ओकर बियाह शादी ना होत रहा। अरे बहुते के न्याय तो रहा है, वही दिना भर छेड़ चरावे, बकरी चरावे। अब पता न कहाँ से कैसे लहा लिया है। बड़ी टाप मेहरारू सुनते ही बाटे। बहुत टाप बाटे, हमहू तो इमले के मोबाइल में देखे है। हाँ। हाँ, बहुत नंबर एक बा मेहरारू। ई तो तू जानते ही है, जितना बढ़िया मेहरारू आवत है। उ तो जानत है बाबू। कुल तो जानते ही है कि हमार काम का हो, जानते ही है। ऐसन कौनो बुद्धि बताऊ तो, वो हमारे हाथे लग गया। बाबू साहब, बात सही है, एक बार तुम्हें जितनी मेहरारू आवत है, पूरा खबर तुम्हें दे। हाँ, वो तो सही है, तोहार काम बहुत, बहुत बढ़िया बा। लेकिन ये दाई मेहरारू बहुत नंबर एक है, टाइट माल चाहे हमें, बता दे। अरे राजू, चिंता का करे है, जितना माल कहा उतना माल दे। लेकिन खाली उपाय बतावा। देखा, बगले आई अब नौटंकी नाच। अच्छा। है ना? हाँ, हाँ। जौनी रात नौटंकी नाच होए। नाची के शौकीन हौ? बहुत तगड़ा शौकीन है। हाँ। खाली टंकी बजा ना, पहुँचा, हाजिर हो जाए। ओके देखे न, चाहे जहाँ इर्द गिर्द नाच आए नौटंकी ने, हाँ। वो रात रात वहीं पड़ा रहे। रात रात वहीं पड़ा रहा था। परसों आए नौटंकी नाच। अच्छा। परसों आए और पहुँच जा रात में बोले। ये देखा, जब वो नौटंकी नाच देखे जाए, हाँ। तो हमें फोन कर दिए, है ना? ठीक, ठीक। बताइ दिए, हाँ, उग्गा बाटे और हम तब ओकर घरे पहुँच जाब। ठीक बा। हाँ, और तोहें मालो माल कर दिए, समझे? चला, ठीक, यही बात हम आप लगे आए हैं। हाँ, हाँ। चला, कौनो बात नहीं है। जाई तब हम? हाँ, जा। जय राम बाबू। जा। बड़ा अच्छा मौका तो बा। चला, कहे है फोन करही, नौटंकी नाच होए, जाए जरूर नाच देखे। चला, ओकर मेहरारू अपनाए जरूर, चाहे जैसे भी, जितना चाहे पैसा लागे, दे पैसा ओके। ए, अरे उठ तू ना। ऐसन बा ना, तो बाटू न जान। हाँ, तो का? जानू? हाँ। तो यही गाँव में जवन है, नाच आए जाते बड़ी बढ़िया नौटंकी। वही जाते देखे और देख के रहे। नाही नौटंकी जाता नाच देखे। का भय? अबे हम अउते मान तब तो नाचे सुझान बाटे है। अरे तो का भय, अब तो रह पैसा। नाही, हमसे बढ़ी नाचबे का तोहार? हम देखा बड़ा शौकीन है नौटंकी। नाही, तो हम जाए न देबे। 1 घंटा पर देखा देंगे। नाही, नाही, जाए के नाही बा। ज्यादा समय ना लागे। नाही। घड़ी के हिसाब से 1 घंटा में हम आए। हमसे बढ़िया नाच ना बे। हाँ, ठीक है, लेकिन हमें सबके मेहरारू आवत हैं तो ना छोड़ जाते, तू छोड़ चला जात है। अरे, तो एक ही घंटा बस जाए दे ना। ज्यादा एक ही घंटा रहबा? बस, बस, घड़ी के हिसाब से 1 घंटा। 1 घंटा में देख। 1 घंटा ज्यादा ना हो जाए। नहीं, 1 घंटा ज्यादा ना लागे। चला, ठीक है, तब जा। जाई? जा। तू आराम करा, तब तक आराम करा, वहाँ हम आवत। 1 घंटा होइ गया भाई, आयन ना, कब का गोरत है ये। फोन तो करे से पट्ठा नाच देखे गया बस खदेलिया। बड़ा वफादार मनई है हमार, फोन तुरंत करे से। लेकिन वफादार का कहबा, सारे कुल पैसा के हैं, पैसा पावत हैं तो काम करत हैं। पैसा के खेल है, देखी कोनो जाकत नाहीं है। नाच देखे गए होही, बड़ा सुनसान एरिया बा, चल के देखी तो। ई है तेकर घरा है। Run. वाह, घर तो बंद बा। लागत आइ गएन का, चली टटरवा खोल देई। लागत आइ गएन अब। अरे सरवा, ना यार, नचिए ना कौनो किरिए के रही है। मेहरारू बेचारी अगोरत होए, नई नई मेहरारू। चली देखी जौन है, नाही तो जौन हो, रात भर अगोरते बीती जाए। अरे, ई के है? अरे दुल्हन चुप रहा, हम इहाँ जमींदार है, जितना दुल्हन आवत है ना, कुल हमरे कंठे लागत है। हैं, इहाँ परंपरा होले, पकड़ा, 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 तुम्हें मालो माल कइ दिए भाई। का माले माल का, ई का होए पैसे? अरे दुल्हन पैसवा फेंका दिन समझू, तुम्हें रानी बना के रखा। नहीं, नहीं, हमें पैसे ना चाहिए, हमें के नाहीं है। अरे मंटू ना, कुल मेहरारू ऐसे कहत हैं मराही, लेकिन कुल हमरे कंठे लागत हैं। नाहीं, हमें के नाहीं है, जल्दी जा, भागन, हम चल्लाए लागब। कैसे हमार घरा खुला बे? का बात बे? ये देखा, वहाँ मालो माल कइ देब हम। सरऊ तू आइ गया हमरे घरे में आइ गया। हरदम, हरदम जमन है। अरे का है आदत तोहार खराब है। अरे का खदेरू भैया? खदेरू भैया। जान पकड़ ले। सत्तू सरऊ देखा मेहरारू आए। वही घरे में फाट पर ही। भाई भैया के, भाई भैया के। अब ऐसन काम न होए भैया, गलती हो गई। सरऊ आज तोहार हम आदत छोड़ाइ दी। ऐसन काम न होए। आदत छोड़ाइ दी, आदत छोड़ाइ दी। कहाँ तोड़ कर दी यार? अरे का दुल्हन बचा ले तू। दुल्हन, दुल्हन, दुल्हन बचा ले। बचा ले दुल्हन। ऐसन काम न होए भैया। ये देखा, ये देखा। कस दिया सरऊ आज मर जाबे। ये भैया, अब ऐसन काम कभो न करब। अब जवन कहा तुहन तुहन कह दे, है ना? का करबे सारे, का करबे, बताओ। ये देखा, जवन उ शहर हमार जौनपुर सिटी में जौन बिल्डिंग दिखत है ना, उस गवा है कहियो दो। हाँ, उहे तोहे बिल्डिंग दे देबे, तो दोनों प्राणी जे अपन राज कर जाओ हैं। तोहार सरऊ ये आदत पड़ गई। अब ऐसा काम कभो न करा भैया, ये कान खोल। अब ऐसा काम ना कर, इज्जत वाली बात भैया, जाना है। अब अगर जो तो सुन लिया सरऊ, तोहार जान ले ले, जान लिया। वह घर देत है, चल। लेकिन हल्ला जिन किया भैया। चला ठीक बा। जाना, वह घर तो बिहान लिख दिया। बात हम छोड़ देत है, लेकिन अब अगर कतौ सुन लिया, तोहार हम हाथ गोड़ तोड़ के हम एकदम, एकदम, बैठवाने का एकदम। अब ये काम कभो न कर भैया। भाग सारे, भाग। भाग।